यही दिनक ठंडी में हमका बहुत टहल पड़ जात है और सबेरे सबेरे तो औरे टहल पड़ जात है, मार झड़ाता रहत है और हमका गोरुअन का करे, खाना पीना करे, सबई टहल पड़ जात है। कहूँ से हमरे बेटौना के बियहवा लगते त हम लीत कई और हमका घरे टहली से मिलते छुट्टी। पतोहिया आ जाते त पतोहिया हमार टहलिया करबे करते और हमहू फिर आराम से अपन जिंदगी जीत बढ़िया से सुकून से बैठ के। अबे हमका घर से निकरे के यक्को मिनट का फुर्सतै नहीं मिलते। हे देवर ललकौ कहत रही कौनो बिटिया देखे हैं, मुला बतउबो न भई, बताए होती जाए देख आई जाए, भाई वहू औते हमार लड़का देख लेते, पसंद होते तो फिर अपन बीरा बरिच्छा होई जाते और अगली साल ताई बियहवो होई जाते। देखा हम जल्दियानी में यही कहूँ से ठिकाए जाए तो कई लियब जल्दी में बियाह करी, हमका मिले छुट्टी, हमार मार गोड़ हाथ पिरात है। और बड़कई जिज्जी का करत यहाँ बैठी है, का अबे खाए वाए के नहीं बनई, खाए के बनवत यहाँ? अरे हाँ, हाँ, दखिनहा, आवा, आवा, बैठा, बैठा। कहाँ जात यहाँ? अबे कई बज गए, खेते चल दियो? अरे हाँ, बड़कई जिज्जी जात रहिन खेते में, मुला हमका एक ठे संदेश मिला रहा, तो हम कहिन लाव यही कहीं चली जाई और बड़कई जिज्जी के संदेशवा दई दी, तो फिर जाई खेते। अच्छा, अच्छा, कवन संदेश है बतावा? अरे हम ई कहत रहिन है कि पतोहिया हेरत यहाँ ना सुनिन है हम। हाँ भाई, पतोहिया तो हेरते ही, कौनो तोहरे नजर में लड़की हुए तो फिर बतावा। एक ठी भाई बिटिया है और वही के देखे जाए का है और चलत हुअत भाई चला आ जाए देख आवा चले और खूब बड़वार ओड़वार ये है और ओके घर दुआर खूब बड़ा के बना है। और चला कहत हुअत चलिन जाए, आ जाए देख आइन जाए, आपन फिट होई जाए तो बीरा बरिच्छा होई जाए आपन दिन साइत धई के और आपन साल दुई साल में बियाहो कइ लीन जाए, नहीं छवे महीना कइ लिहू। अरे दखिनहा कहे ना चलबै, रुका अपने बेटौनू से कहि दी, आपन चले वहू, अपने बिटिया से कहि दी, भाई बेटौनू बिटिया पसंद रहे तो हमहू के पसंद, और उनका दो मिलक ना पसंद रहे तो हमहू सबका ना पसंद रहे। अरे पसंद तो रहबे करे, हम ऐसी लड़की देखाई है कि एक नजर में पसंद कर लिया, वो के घर दुआर सब कुछ अत्ता बड़ा बड़ा बना है और लड़की में भाई कौनो कमी नहीं ना। हमका भाई देखा, हमका घर दुआर से का करे का है, हमका बिटिया तो आपन करे के नहीं उनके खिया। हमका लावे का है पतोहिया, हमका पतोहिया से मतलब है भाई, हमका लड़की से मतलब है। लड़की ठीक रहे, आपन रंग रूप ठीक रहे, चाल चलन ठीक रहे, पढ़े लिखे रहे, जौन हमरे घरे में कौनो टहल हुए करे और आपन कौनो कागजो पत्तर देखे के रहे तो समझ लिए, ई नहीं कि हाँ दूसरे खिया लई जाए देखावे के पड़े। अरे नाही नाही जिज्जी, सब कुछ हुआ आवत है, बड़ी सुंदर बिटिया है, चला देखियो तो अबहीं। अच्छा रुका, देखा जानो भैया आए रहे, भैया गोहराई आवे तो फिर बताई। भैया, ओ भैया, हियाँ आओ तो तनी, ये दखिनहा आई है कौनो संदेश लइके। का बाय अम्मा, का कहत हे? जात रहिन तनी खेते कइती। अरे ये दखिनहा बेटवा बतावत यहाँ कौनो बिटिया देखे यहाँ, तो वही कहा थी कि चला देखे खोए देख आवा चले, तो वही हमहू सोची था चला देखी आई जाए, आज कौनो टहलियो नहीं, कल ये खेते में पानी वानी लाग रहा है। ठीक है अम्मा, जैसा तू कहा वैसन सही है, हमका का। बच्ची को कह दिया भाई चले, बच्ची के पसंद रहे तबे तो पसंद कीन जाए, ओका ना पसंद रहे तो का। अरे बड़कई जिज्जी, बियाह इनका करे का है, बच्ची के करे का है, इनका पसंद करे का है, उनसे का करे का है? वो तो ठीक है यार दखिनहा, मुला की तनी के देखब जरूरी है भाई, सबका पसंद रहे, हमरे बेटवो के पसंद रहे, बिटियो के पसंद रहे, बेटवा बिटिया के पसंद जाना, हमहू के पसंद। चला अच्छा, जैसा ठीक समझा, चला फिर चली त है, आवा हमरे घर तैयार होए होए के हमहू चलबै। देखत यह बड़कई जिज्जी, घर वर कतना बड़ा के है, देखी कि नहीं देखू? हम कहत नहीं रही बहुत बड़वार हवै सब है, कतना बड़ा घर बढ़िया, यही तरह होफा सोफा हमरे सबके खियत कबो देखइन का नहीं मिलते। अरे उ तो भले आय दखिनहा, जौन तू कहत यह ठीक है बतिया आय, मुला कि भाई लड़की सही हुए तब तो सब सही है, और जो लड़की न पसंद रहे तो फिर थोड़ा नीक लागे कुछ हो। अरे अबहीं लड़की देख लहू, देखा हम जाई कह के आई कि लड़की के लइके आवे। का जनी कहाँ बे, सबे अंदरवा है, का जानो। अम्मा अगर बिटिया ठीक हुए तब तो भाई ठीक है, और नहीं घर दुआरे से हमका सबका का करे का है, देन लेन तो सबे करत है आजकल। का हुआ अपने परिवार में तो मिलता ही रहा है। अरे बिटिया यही बरे लइके आई, यही सबके वो अपने अपने आँखी से एक नजर देख लिए, जो पसंद हुए तो फिर कीन जाए, नहीं का हुआ केहू जबरदस्ती है का? आवत यह बड़कई जिज्जी भाई, आवत यह बिटिया बहन देखियो। अरे बड़कई जिज्जी, ओके इतना सहूर है सब कहो के, सब कुछ बनवे चुनवे के, कि जैसने जानिस कि आज भाई अइहैं, कुछ मिला देखे वेखे, वैसने सब कुछ बनवे चुनवे में लाग गए, पूड़ी कचौड़ी सब्जी वब्जी। अबहिन देखियो लइके आए तो अतनी सहूरदारिन है, बड़ी घर गिरहस्ती वाली है। यही ती ना कि बड़कई जिज्जी घर गिरहस्ती वाली लड़की मिलती नहीं जल्दी से। बहुत मिला हमसे कहत रहे हैं, इहो बतायो हमका भाई बढ़िया बिटिया घर गिरहस्ती वाली मिले तो, मुला हम केहू से बताइन नहीं। हम कहिन बड़कई जिज्जी कहे हैं, उनके बरे बतउबे कि जल्दी से यही तरह बिटिया मिलती नहीं। अरे उ तो ठीक है आय दखिनहा, जौन तू कहत या तोहार बात ठीक है आय भाई। हाँ, वही तो कहित है बड़कई जिज्जी, और घर दुआर, सामान वामान सब कुछ तोहरे आँखी के सामने न है, कसा घर दुआर है। हाँ, हाँ, मुला कि हमसे घर दुआर से का मतलब है, हमका खाली भाई लड़की से मतलब है। कह दिया लड़की वड़की लइके आवे, देख लीन जाए आपन सब केहू आवा ही तो। हमरे परिवार से हमका मिलत जुलत बिटिया चाही बस भाई। अरे बड़कई जिज्जी, तनी तुनी संवरो रहे चल जाए, बिटिया जात ही जब ससुरे तो फिर सफात ही, चाहे नैहरे में कलुइन रहे, मुला ससुरे जात ही तो सफाए जात ही। अरे उ तो ठीक है, मुला कि केहू कतना सफाए, तनी तुनी रंग में फरक आए, और का हुआ केहू कलुआ से गुअर होई जाए। चला आवा गा है, देख लीन जाए का करे का है। आपन परसिंद परे तो फिर कीन जाए, ना परसिंद परे तो ना कीन जाए, कै बेटवा तो। अउ का अम्मा, सहिन कहत यह भाई, जो आपन परसिंद परे तो फिर कीन जाए सब केहू के रहे तो, नहीं का हुआ कौनो जबरदस्ती है, शादी बियाह है और तो कुछ हुआ है ना, कौनो सामान लइ लिए फिर जो बेकार होइ जाए तो बहाइ दिए, शादी करे का है। अच्छा चला अम्मा, अब आई यहाँ देख लीन जाए, ना पसंद होए तो चला जावा जाए, कहूँ और देखा जाए, का हुआ एक्के लड़की है का? अच्छा अच्छा, बैठा बड़कई जिज्जी, सब केहू बैठा, जावत होए बिटिया। और छोटका भले रही हूँ, बड़ी बेर से निहारित है, कहे रही हूँ सबेरवा आइ जावे। हाँ हाँ, ठीक रहीन, ठीक रहीन, भले रही। निहारे का हाँ कहत रहवे भइन कि सबेरवा आइ जावे। मुला इनका बड़कई जिज्जी पहिले से बताइन ना रहीन, अब भाई जब बताइन तो फिर यहू तैयारी वैयारी बनाइन तो फिर आइन गवा। हाँ, वही तो भाई, जब से फिर हमार बिटिया हम सुनिन, हम कहिन सब कुछ आपन पूड़ी कचौड़ी सब कुछ चाय वाय बनाई डाई, नहीं का हुआ अइहें तो ऐसन पानी दीन जाए पिए का। तब से हमार बिटिया लाग गए बनवे में, या भाई लाई है बने के सब केहू खा पिया। चलो भाई, सब केहू पियत खात जा, लाई है हमार बिटिया भाई बनाई चुनाई के। हाँ भाई बड़कई जिज्जी, देखा सब कुछ बनाई चुनाई के आवा है इतनी मेहनत से। अब भाई आपन देख लिया लड़की का, लड़की कस है भाई, हमका ठीक रही, हम जस बतावत रहिन वस के है। अब तुहका परसिंद करे का है, परसिंद कइ लिया भाई, सब केहू देख लियत जा। तू सबे भाई परसिंद वरसिंद कइ लिया, अब बाकी जौन मांग जांच हुए ओका हमसे बताए दिया, हम इनसे बात कइ लीत है जौन जौन दिए के हुए। अरे नाही दखिनहा, कसा तू बात करत यहाँ मांग जांच के? कवन मांग जांच है? कुछ मांग जांच नहीं ना, जौन इनके होए सके तौन दीहैं, ना होए सके ना दीहैं। का हुआ हमका बिटिया चाही, मांगे सामानन के बरे आई यही का दखिनहा, तू तो ऐसी बात करत हो। अरे नाही बड़कई जिज्जी, काहे कसा कैसिन बात करी थे? जौन बात सही है सही है भाई, जौन मांग जांच हुए बतावा, नहीं हम इनसे खुदे बात कइ लेबे कि भाई इनकी अकेलेन बेटवा है, सब सामान मिले के चाही, आपन चरपहिया गाड़ी वाड़ी दिए कि हुआ ऐसे न हुए बियाह। अरे नहीं छोटका, चरपहिया दियबे करबे भाई, हमारो तो एक्के की बिटिया है। चरपहिया दियबे, आपन होफा, sofa, washing machine, gas cylinder, bed, अलमारी, कूलर, फ्रिज, सब कुछ दियबे कि हुआ हमारो तो एक्के बिटिया है, कैसे ना दियबे, सारा सामान मिले। तो फिर भाई रिश्ता पक्का समझा जाए। चला ठीक है भाई, अब आवा ही हम सब आपन तहार बिटिया बिटिया देख लीना, और तू हमरे बेटवा के देख लिया, देखे का है तो। और अब भाई जाइत है घरे, अब सोच विचार के बतावा जाए। अब आपन जाबे भाई घरे, सब केहू सलाह वलाह करबे, तो फिर बतउबे। अब ऐसे थोड़ो कुछ बताए दीन जात है कि पसंद है कि नहीं पसंद है, बिना सोचे विचारे। चला भाई, ठीक बात है, तोहारो जवन कहत है ठीक है, जा फिर ठीक है। और सोच विचार के बतावत जाया, हमहू निहरबे भाई तब तक। चला दखिनहा, चला जाए भाई, अब नहीं संझा हुअत है, गोरू ओरू निहारत होइहैं, भूखान होइहैं, पियासा होइहैं। चला चला बड़कई जिज्जी, हाँ चला जाए। तो बड़कई जिज्जी पसंद यह बिटिया, परसिंद हुए तो बताए दी कि परसिंद यह, आपन दिन साइत धरा जाए। अरे रुका दखिनहा, तनी के अपने बिटियो बेटौना से पूछ ली कि उनका सबका पसंद है कि नहीं। भाई हमका तो नहीं पसंद रही, देखी इनका सबका का है। भाई हमरे घर परिवार के लड़कन से मिलत जुलत बिटिया रहे तो भले रहे। अब भाई बहुत सांवर रही, हमका तो नहीं पसंद रही ही। का लड़का, तोहका सबका कस रही ही, तोहका सबका पसंद रही कि नहीं पसंद रही ही? अम्मा जौन तू कहत या भाई बात सही निया, सांवर रही, हमहू क नहीं पसंद रही ही। चला कहूँ और देख लीन जाए, का हुआ यक्कै ठी है का? हाँ अम्मा, हमहू क नहीं पसंद रही ही। भाई दखिनहा देखा भाई, अब चाहे लागे नीक और चाहे लागे बेकार, अब भाई जब केहू क पसंदे नहीं तो ऐसे थोड़ो कई लीन जाए बियाह। और कुछ तो आए ना कि चला कई लीन जाए, लई लीन जाए, दूसर फिर से लई लिया जाए। अब भाई बियाह बार तो यक्कै बार हुआ थे तो आपन पसंदे कई के कीन जाए। अरे बड़कई जिज्जी, आए गए सफाए जाए। सुनत यह कहूँ और से भले की बियाह कइ लेबू, मुला चरपहिया कहूँ न पउबू। और चरपहिया दिए के तैयार यहै, यही से तुहका देखाइन है कि जौने चरपहिया वरपहिया मिल जाए। अरे दखिनहा, उ तो तू भले न कहत यहा, मुला की जो लड़की न सही रहे तो हम समाने लइके का करबे? चरपहिया वरपहिया मिले चाहे ना मिले, हमका लड़की सही मिले बस, हमका सामान से मुँह नहीं न कउनो। सामान तो कबो हमार बेटवा कमाए लागे तो खरीद लेबै, मुला बिटिया थोड़ो केहू खरीद पउबै, बिटिया के बियहिन के लउबै, सामान तो खरीद सकी थे। चला ठीक है बड़कई जिज्जी, तोहारो कहबवा ठीक है। अब चली त है फिर भाई, फोन ऊन आए तो बताए देबै कि आपन नहीं पसंद है। अब हम तो यही कहत रही कि आपन सब सामान मिलत रहा, तनिक संवरे लड़की से कइ लिया तू, का हुआ कुछ जात रहा, मुला भाई तुहका सबका नहीं पसंद है तो आपन देखियो कहूँ और। हाँ भाई, देखत जाबे करे, का हुआ केहू बियाह भए बिना थोड़ो रह जाई। अच्छा चली त है बड़कई जिज्जी, हमहू घरे में टहल सब परी हुए, चली गई तोहरे सथवा। तो फिर देखत यह बहिनी जीजी हरी, अब ये सामाने के ताई वही चरपहिया पचपहिया के ताई कहत यहाँ कइ लिया बियाह। अब बताओ हम सामान लइके का करबे जब हमार बहुरिये न ठीक रहे, जौन लड़की लउबे वही न ठीक रहे, समनवा धइ के देखबे का? अरे समनवा कबो पैसा कौड़ी हुए तो लइ लेबे, का हुआ जब बहुरिया खरीद लेबे? मुला के बतावे इनका सबका। आपन देखबो वाले के जोड़ मेड़ देख के देखावे के चाही, ई नहीं केहू का भी देखाई दिए, जौने हिसाब से रहा जे वहका वही हिसाब से देखावे। अब बहुत न नीक रहे तबो हमरे घर परिवार के लड़कन से तो मिलबे करे, ई नहीं कि एकदम मैं अलग रहे। अब भाई चाहे केहू के लागे नीक चाहे लागे खराब, जब पसंदे नहीं तो का हुआ ऐसे थोड़ो कइ लीन जाए, दूसर देखा जाए। कि नहीं बहिनी जीजी हरी, सही बात कही त है कि नहीं कही त है? तो बहिनी जीजी हरी देखा फिर भाई कहूँ जाबे देखे। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो का लाइक कइ दू, हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दू, जौने फिर कहूँ और देखे जाए तो हमार वीडियो जरूर देख सका।